हम दिन भर दारू पिए रही थे, हमरे ठंडी लगबे नाहीं करत, हमका पता ही नाहीं चलत। लेकिन वह राते में ठंडी हमरे लागत जब बेडे प लरी थे। मेहरारू अगर हमार रहे तो हमरे लगे, तो हमरे ठंडी ना लागे। प्रधान जी, कैसो विदाई करावा यार। कहो। हाँ प्रधान जी। एक बात बतावा। बोला। अबे तहार ससुररिया केतना दूर बा? ज्यादा दूर ना, बस प्रधान जी थोड़ा ही और रहि बा। अरे यार, तू यही कहत कहत पूरा 7 किलोमीटर अब पैदल चलवा दिया, हमरे शरीर के अंदर ताकत नाहीं बची है। 7 किलोमीटर आई है ना? हाँ। 21 किलोमीटर और बाकी बा। 21 किलोमीटर? हाँ। अरे दादा रे दादा, उतना दूर प्रधान पैदल ना जाए पाई, बताई देत बाटी तोहई साफ है बात हम। कहाँ प्रधान जी ज्यादा दूर बा यार, 21 7 30, हमरे घरे से हमारे ससुरार ना 30 किलोमीटर है, 30। एक बात बताओ। हाँ। कौने स्कूल में तैं पढ़े रहे? हम? हाँ। हम पढ़े रहे प्राइमरी में, खिचड़ी वाले में। अरे तब तू गोबर आबे के रहा सारे, हम गणित के टॉपर, टॉपर। 21 7 37 होत है, तोर ससुरार 37 किलोमीटर बाटे, हम उतना दूर पैदल ना जाब, टेम्पू बुलावा। तोरे ना यार, ठीक बा, 21 7 38 होत है, 38। 21 7 38? हाँ। कैसे होत है? देखा, 21, हाँ। 32, 33, 34, 35, 36, 37, 38। हाँ रे, लागत बा हमें गुरुजी साला गलत पढ़ा दे रहन। हाँ। देख, 38 किलोमीटर दूर हम पैदल ना जाब, टेम्पू बुलावा, नहीं तो हम वापस भए। अगर तू प्रधान जी ना जाबा ना, हाँ। फिर जनता ही है। का हमार कैले बा, चला जाब हम। हमरे घर में कई वोट बा, पता बा? जब देखा तब साला ही ओटे क धमकी, ओटे क धमकी। ओटेन के नाते हम तोरे साथे बाटी, नहीं कहीं भाग होत अब परदेस कमाए। चला, ज्यादा नेतागिरी जिन करा, ठीक बा? और एक बात बतावा। हाँ। तू कहे रहा डगरी में, "प्रधान जी, तू जवन खाबा उ खिया तोहे, चाय, नाश्ता, पान, बीड़ी, सिगरेट।" कुछ नाश्ता पानी कराया? तू प्रधान है ना? हाँ। अब हम गरीब मनई यही, हर साल तू हमरे घरे पूरा वोट पावत है, और चाय नाश्ता तोका हम कराऊ? अरे एक बात बताओ। हाँ। कहते ना हर महीने वोट देते सारे, अब 5 साल में एक बार वोट ही पड़त है, हर साल तू वोट हमहिन के देत है। अरे वही मतलब 5 साल में देखा वोटवा तुहिन पावत है ना। अरे तो काम केकर है? हाँ, तो काम केकर, काम केकर है? कमो तोहरे यहाँ है, तोहरे मेहरारू भाग के गई बाटे। अरे तो वोटवा लाइक जब जीते था, जौन मलवा पावत कोई अपने घर में भरत है, तो इतना काम ना करबा। चला ठीक है, कह देत बाटी पंचायत। एक से एक सारे राक्षस मिल जाते हैं, चला। और 16 वोट पूरे पार बा घरे में। 16, अबकी 17 मिले के चाही। तो कहाँ से पैदा कर दिया, लड़के होते नहीं अभी। अरे तो दवाई ववाई खाना। चला ठीक है, लेकिन जब मेहरारू आए तभी तो हो लड़कवा। अरे मेहरारू आओ तो तुरंत हम चलत बाटी, लिया के आउब का। हमरे पक्ष में फैसला किया, ठीक बा? तोहरे गाँव के प्रधान है का दूसरे गाँव के प्रधान है? हाँ, चल तब। हाँ। चल। अरे भैया, इतनी दूर तोहई कौन जरूरत रहे बियाह करे के यहाँ? जवान ससुरार तहार बाटे। प्रधान जी। हाँ। अब प्रधान जी, का बताई, हमार बड़ी जोर पेट पिरात ना, हमरे लैट्रिन लागत है। अरे तो जाए करता ना का, हमरे मुड़ो बैठ खकबा यार तू। प्रधान जी, बात ना समझ पाउता। कौन में समझे के जरूरत बाटे यहाँ? पनिया के ला जा, पानी लेके आओ जा। पानी? हाँ। हम? हाँ। हम सारे प्रधान हो पानी लेके आओ, हम लेके आओ पानी? पानी तू ना लगबा? ना लेके आओ हम पानी। ना लगबा पानी? ना लेके आओ। ओटवा याद बा के हमरे घर में। अरे सरवा, जब देखा कौनो बात पे ओटवा, ओटवा, ओटवा। अरे महाराज, जा तू हगा, हम लेके आवत बाटी पानी, जा। ज्यादा ना कूदा करा, ठीक बा? प्रधानी के बल पे। पहले तू हमरी सगना गरीब रहा, ठीक बा? हमहिन से वोट दे तोका अमीर बनाए है, भुला जाता अपन औकात। अरे कहाँ भुलात बाटी यार, याद बाटे हम्मै। हाँ, हम लैट्रिन करते, तू पानी लेके आओ जल्दी से। ठीक बाटे। हाँ, जा। पानी लेके आए ससुर, वैसे रगड़ के पोंछ लिए सीत परी बाटे। अब पानी कहाँ से लेके आई सरवा? जौनी जगह सार फंसाई दिया। हाँ, ला पानी जल्दी कह के आवा, हमें तहसील जाए के है। ठीक है, ठीक है, ठीक है। जल्दी से जवन आए शौच ले, शौचे के बाद चली ससुरारी, पंचायत करा के मेहरारू लेके चली घरे, ठंडी में मजा मारी। मैया, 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 इतना ठंडा पानी जैसे बर्फ हथवा कट गिर जाए। प्रधान जी, प्रधान जी, हियाँ आवा, जल्दी आवा। अरे, अब सारे का आखिरी बोलावत हैं यहाँ? अब प्रधान जी, पानी बहुत ठंडा बा। हाँ, ठंडा बा, ते में हम का करी हैं? शौचावा और का करबा? मारा ससुर ने दिया एक तमाचा, नाच गिर जाबा। शौचाई हम प्रधान होई के, तोहई शौचाई? ना शौचौबा? ना शौचाऊ। ना शौचौबा? अब हम मारब एक लात, तोहई देख के देना, ना शौचाऊ तो ना शौचाऊ। अब की बार तोरे खिलाफ खड़ा हो जाब, ठीक बा? अब अपने जानता है क्यों और कैंडिडेट खड़ा कर देब तोरे खिलाफ। ए यार महाराज, आखिर बताओ हम का करी, का करी? एक्का वोट न पउबा, शौचावा बस। साला का बताई, ये वोटे और प्रधानी के चक्कर में ना, केहू गाँड़ धोवा, केहू नहवावा, कुल हमहिन करे के पड़त बा। हाँ प्रधान जी, हाँ। गाँड़ पर करे हैं। हाँ। हाँ प्रधान जी, आनंद, एकदम आनंद आवत, आनंद। प्रधान जी, अच्छे से धोवा दोनों ओरिया, बढ़िया से, हाँ। बहुत हथवा तोहार मुलायम प्रधान जी। एकदम मजा। नहवाई दे। अरे प्रधान जी, मजा आइ गया। होई प्रधान जी? हाँ। अच्छा देखा साफ बा। हाथ हमार गंधाई ले सारे। साफ बा अच्छे से ना? अरे ओका तू देख ले यार। क्यों रे? उठा चला। चल जाइए अब। हाँ। और डब्बो केकर लाई है? अरे जेकर होए तेकर होए सारे के, चला। चला। प्रधान जी। हाँ। तोहका का लागत, केकरे पक्ष में फैसला होए? चला हुआँ देखब कैसन माहौल बा, का बात है, वही हिसाब से फैसला होए। अच्छा, हमरे पक्ष में फैसला ना होए? अरे काहे ना होए यार, हमार पूरी कोशिश रहे तोहरे पक्ष में फैसला करे के। धन बल शक्ति जौन लगावे के होए, कुल लगाउब, लेकिन फैसला अपने पक्ष में करवाउब। अगर हमरे पक्ष में फैसला कराई देबा ना, हाँ। हमार ठंडी अच्छे से बीत जाए। अगर हमरे पक्ष में फैसला ना होए ना, फिर ठंडी भर तोहार मेहरारू हम अपने घरे लइके आके रखब। ई कभौ न होए, कतई न होए, कतई न होए। हमार मेहरारू तोर साथे न जाए, न जाए। रुक जा। का करता है? रुक जा। का करता है? का करता है? बाबू, ए बाबू, हाँ, एक जने के खड़ा करे तो प्रधानी में अबकी बार। फोन करा, फोन करा। अरे यार भैया, जौन तू कहबा वही होए। अगर तोहरे पक्ष में फैसला न होई पाए, तू हमार मेहरारू ले जाए बस। हाँ, एका हमेशा तोका बतावे के पड़ता, ठीक बा? 16 वोट, 16 वोट, 16 वोट हमरे घरे बा और 22 वोट हमरे दोस्त घरे बा। हमरे अंदर में कम से कम 70 वोट बा कुल। हम आपन पूरा जीव जहान लगा देबै, हाँ। लेकिन फैसला होए तोहरे पक्ष में। अगर तोहरे पक्ष में फैसला ना भा ना, हम खुदे अपने मेहरारू से हाथ धोइ लेब, और तोहरी नाई बरधा हमार मेहरारू उठाए के लेके चला जाई। जब देखा तब 16 वोट, 16 वोट, 16 वोट, 16 वोट के धमकी देत रहा। अगर हमरे पक्ष में फैसला ना होए ना, तो जाना तोहार प्रधानी के रिजल्ट अबहीं नहीं आइ गया। अरे भैया, होए तोहरे पक्ष में होए, चला, चला, हाँ, चला। चला। अरे रास्ता तू देखे, हम ना देखे ही। हाँ, झांका था, चापे चला। अब प्रधान जी, हमार ससुराल आइ गई। ससुराल तोहार आइ गई? हाँ। एक बात बतावा। हाँ। दुनिया मनई अपने ससुरारी अगवारे से आवत है, तू के पछवारे से आवत है, वो कोलिया कोलिया। अगर अगवारे से आउब ना, कौनो लाठी लेके बैठे रहे, हमका मार दें, पिछवारे से बढ़िया से देख ताक तब आउब। अरे तू डेरात बाटा, तोहरे प्रधान के अंदर इतना जिगरा है ना, अगर पहली लाठी चले तोहरे मुड़े पे, एकरे बाद प्रधान एक दो तीन भाग लेब हम। भाग लेबा? और का? तो ई कौन बहादुरी है? साथे रहबा, हम अगर मार खाब, तू मार खाबा। अरे तो मान ला, अगर हम मराइ गे, प्रधानी के संभारे? अगर हम मराइ गे तो टोके दे। अरे तू मर जाबा, 15 वोट तो बचे तोरे घरे में, 15 हमहिन पाउब। अगर हम मर जाब ना, तो हमरे घर तो वोट न देंगे। ठीक है भाई, चला तू चला। आवा। माई हो। हाँ। आज तोहार दमाद आवत हैं, हमें लियाइ जाई। दमाद आवत हैं? हाँ। कैसे तोहका पता चला दमाद आवत हैं? हमरे लगे फोन किहे रहन तब हमका पता चला है। अरे हम कहते तू एकदम पागल हो, का करे उसे किरहवा से बतियावत हो, का करे ओकर फोन उठाऊ है? अरे उनकर नंबर, सास ससुर के नंबर, नंदे के नंबर, देवर के नंबर, जिठौते के नंबर, सबके ब्लॉक कर दे, ब्लैक लिस्ट में डाल दे। लेकिन दहिजरू के नाती ना नया नंबर से हमरे लगे फोन किहे रहन, कहे रानी आज हम आते तोहे लियाइ जाए। लियाइ जाए बदे आवत हैं? हाँ। अरे हम बिदा ना करब, वो कैसे मारे न कैसे हाथ उठाए न किरहऊ। हम बियाह शादी करे हई तो मारे पीटे बदे करे हई हो? हाँ, तो हमार जितना बार बिदाई करबू ना, उतना बार हमका मरबे करी। हमार मुँह ले जे आरती ना उतरी, हमका ना लक्ष्मी जी बनाए के ना रख ली। हाँ, तो चाहे जेकर लियाइ के, हम इदाई बिदाई ना करबै। काऊ खटखटात है? हे बेटी, देखो ना, ना इतना आई है। जाते ही रुको। जो देख। अरे कौन है रे? अरे कुकुरे, तोहका के बोलाए रहा? हियाँ त केसी पूछ के आए है। हमार माई कह रहे, हमरे दीदी के बिदाई न हो, तब कैसे आए? बताओ, कैसे आए है? हम तोसी न बात करब, अपने दीदी के बोलावा। अरे तो मार देब ना, मुँह फाट जाए, बता देतई हम। हमका ना मारा, ठीक है? हमारे संते मेरे प्रधान के मार लिया। ए, हाँ। ए, प्रधान के जे हाथ लगाए ना, ओकर गटई तुरंत जमीनी पे गिर जाए। भुलाइ गया, हमरे घर में 16 वोट बा। 16 वोट होय चाहे 70 वोट होय, तोरे हाथे हम मार खाइ लेब, लेकिन तोरे ससुरारी के केहू चिबिल्ली फिबिल्ली खाते ना मार खाब, बहुत बेइज्जती होइ जाए हमार। तू हमार संती मार खाबा, ठीक बा, ना 16 वोट और जौन हमारे अंडर में बा कुल 100 वोट, वो दूसरे के पड़ जाए। ठीक है भैया। मारा, मार संती इनका, मारा, मारा, मार संती। हाँ, मारा, मारा। अब तू बताओ, केसे पूछ के आया हमरे घरे? जवन कुछ बोले के हमरे प्रधान के बोला, हमका ना बोला। अरे तो नदीगाड़ू, प्रधान करे का बियाह हमरे दीदी से, तू करे हा? अब देखा, हम तोसी न बात करब, अपने दीदी के अपने माई के बोला के लेके आओ जल्दी से। रुक, हम आवत है बुला के। हाँ, लेके आओ। तोहरे चक्कर में साला तीन मुँह का मार खाइ गए हम। ठीक है ना प्रधान जी? का ठीक है यार? 16 वोट लेके आई कि नहीं लेके आई? हाँ माई, जीजा ही आए हैं, लेकिन अबकी अकेले ना आए हैं, अपने प्रधान के लियाइ के आए हैं। प्रधान के लियाइ के आई हैं, हैं? हाँ। चला देख ले, तो उनकर अर्धान प्रधान निपोरी चाहे जे होई ना, बिदाई हम कतैया न करबै। आवा। आ बिट्टी ते। ई बतावा, तू सुबह का करे हमरे दुआरे आके बैठा है, केथा बदे? आई है विदाई करावे। अरे तू चुप मारा, तोहसे नाहीं बात करती, हम प्रधान जी से बात करत हई। पहले तू बता, तू के हू? हम के अही? हाँ। हमरा ही दुआरे आइके बैठा है, हमही से पूछत है, हम के अही? जना तू हमार मौसी हो, जौन तोका चीन्हेब हम। इनकर सासु अही। हाँ, तो प्रणाम सासू अम्मा, इनकी तरफ से। हाँ, इनकी तरफ से। हम आए बाटी इनके मेहरारू के विदाई करावे। बेचारा ठंडी में बहुत परेशान बाटे, एकर ठंडी कैसे बीतत बाटे, एका इहे बताए। हे देखा, कुछ भी होए, हम अपने बिटिया के विदाई न करब एकर कुकुरवा घरे। अरे, काहे के ना करबू? कौनो बात तो होए। हाँ, बहुत बड़ी बात बाटे। अब प्रधान जी, हमरो बतिया सुनो राजू। हाँ, बोला। देखा, लड़ाई झगड़ा जवन करे होए ना गर्मी में केहू, ठंडी में लेकिन विदाई कइ दिया। मारब बहन जूता निकाल के ना, सही होइ जाबा तू, उल्टा सीधा बोलबा तो। जब हमार बिटिया इनके घरे रही, विदाई करे रहे, ओका रोज दारू पी के मारे, रोज लतिया। बतावा, हमार बिटिया ऐसे ही रही, एकदम दुबराई के लकड़ी होइ गई बा। अरे, जवन होई ओका भुलाए जा। एकरो बेचारे के एक बूढ़ महतारी बाटे, चल नाहीं पावत, ओका संझा सुबेरे खाना देक रहत है। अरे, बिदैया कइ दे, बहुत छोड़ दे। ज्यादा मोहात हो ना अपन मेहरारू दे सोए लइके। जवन गलती होई के माफ कइ दे, इनके लिए ना 1 कुंटल काजू, 1 कुंटल छुहारा, 1 कुंटल मुनक्का, 1 कुंटल बादाम, पूरे पार 5 कुंटल जानता हूँ, लाई है पिस्ता, काजू, बादाम, छुहारा, मुनक्का। कहाँ बा? खाए के ना, घरे रखे ही, ये खाए के मोटाई जाइए। आज के बाद इनका कबो हम मारब ना। प्रधान जी, हाँ। हमार बात सुन ला। एक काजू बादाम के बात करते हैं, जवन इंसान आज तक रच के चुटकी भर निरमा ना देहन साड़ी धोवे बरे, आज तक हम बार आपन जौन है रेहिस धोई थी, तू इंसान हमें काजू बादाम खियाए। तू चला, तू चला घर, हम तोका ना निरमा क पूरी फैक्ट्री लाके धई देब। हम तोरे साथे ना जाब, हाथ जोड़ते ही, अपन दसौ ना तोरे आगे जोड़ते ही। प्रधान जी, कैसो विदाई कराओ ना, ठंडी में मर जाब यार, इतना ठंडी लागत हमरे। चुप रहा यार, बात करते ही हम ना, अब फालतू बीच में लबर लबर करता है। देख, हम तोरे गोड़े गिरत बाटी, विदाई कराई दे, विदाई कराई दे। हमरे रात में ना होबई करत है, नोट लेवे के रहे, गोड़े गिरही, एकरे बाद तू के यहाँ चिन्हबई नहीं करही। अरे, हम प्रधान नहीं लड़ित, केवल नाम के प्रधान है। नाम के प्रधान है। हाँ, तो विदाई उदाई ना हो, जैसे इनका लिया के आई हो, वैसे जा। अरे, विदैया कइ दे अम्मा, विदैया कइ दे। हम दिन भर दारू पिए रही थे, हमरे ठंडी लगबे नहीं करत, हमका पता ही नहीं चलत। लेकिन वह राते में ठंडी हमरे लागत जब बेडे पोला रही थे। मेहरारू अगर हमार रहे तो हमरे लगे, तो हमरे ठंडी न लागे। प्रधान जी, कैसो विदाई करावा यार। प्रधान के मेहरारू लेके सोई जे क दिन। अरे, हम विदाई करावत ही ने, तू शांत रहा। प्रधान जी, अगर विदाई नहीं करउबा ना, फिर हम तोहार मेहरारू अपने घरे ले आ जाब। कूल डाउन, कूल डाउन, विदाई होए, जरूर होए। देखा, विदाई कराए बात करा। मान लो कोर्ट कचहरी चक्कर करू, अलाक तलाक में अब फालतू पैसा बर्बाद हो, ओसी अच्छा है अपने बिटिया के कतन कतन बियाह करबे करबो, वही लाए फिर करावा विदाई। हाँ, बात सही करत है, लेकिन हम विदाई करब, शर्त पे करबै। शर्त पे? हाँ। हाँ, हाँ, एक तोहार कुल शर्त मंजूर बा। हमरे बिटिया के ना मारिहैं, ना पिटिहैं, ना दारू पीही, ना गांजा पीही। बिटिया हमार खाना ना बनाए, खाना ये बनाए खियइहैं। मंजूर बा? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। बिटिया के हमरे कपड़ा धोइहैं। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। बिटिया के हमरे गोड़ दबइहैं। ठीक है, ठीक है। ठीक बा? हाँ। बिटिया तोरे कटइयो दबाई देही कभाव। फालतू जिन बोला हमरे दुआरे चढ़ चढ़ के। थोड़ के मजाक करत ही। मजाक जिन करा, ये बहुत मजाक कैले हन हमरे बिटिया के साथे। प्रधान जी, प्रधान जी, एही लागे ना कुल हाँ हाँ कैले, बाद में जौन हो देखा जाए। हाँ, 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 कुल हाँ बाटे, कुल हाँ बाटे। कुल पक्का बा ना? अरे, 100% पूरा क्लियर, कुल हाँ बा, हाँ बा। चला प्रधान, तोहरे बाते पे हम मान के अपने बिटिया के विदाई कई देब, ठीक बा? देखा, विदाई वाली बात फाइनल कराए के नहीं? ए, चला उठा, शुरू हो जा। कहाँ उठी, का शुरू करी? हाँ? हाँ। अरे, गोबर काढ़े के बा, कोयर बाले के बा, बर्तन माजे के बाटे, खाना बनावे के बा, साड़ी लत्ता धोवे के बा, और का शुरू हो जा बा? चला उठा। अब प्रधान जी है, जा कर, जा। के करे? के करे? तू करबा। अरे ससुर, प्रधान है, अब पूरा गाँव के हमरे ऊपर जिम्मेदारी है, हमरे कंधा पे, तोरे ससुरारी हम झाड़ू पोछा करब? तू प्रधान है ना, तो हमरे वो अंडर में जानता 70 वोट बा, 70 वोट ठीक बा, और 16 वोट हमरे घरे बा। अब की बार और ना 30 वोट और तोर बढ़वा, पूरे पार तोका 100 वोट देवाउब। धत सारे के, जब देखा तब vote, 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 vote चक्कर में तू कुल काम हवे। हमार शांति कामना प्रधान जी करिहन के लिए, जा, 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 जा करा, जा। कहाँ का करे के बा? जा। चला आवा, बतावा तही। जा। जा करा। हाँ, पकड़ा। का करी हम? अरे झाड़ू मारो, और का करबा? हमरा झाड़ू लगावे ना आवतई। झाड़ू लगावे ना आवतई? नाही। ओटिया ना लेबा का? अरे का तू हमें ओटिया देबू? ओटिया दे तहार दमाद दे। हाँ, त हमार दमाद दे, हमार बिटिया दे, हमार लड़किया बच्चा होही, ओन्हन दइहा वोट। ए भगवान, हमार कैसे जिंदगी होइ गया। अपने गाँव में बढ़िया प्रधान रहे, ठाठ बाट मार कुर्सी बैठ जात रहे, नौकर लगाए देत रहे, ओना झाड़ू लेके पूरा दुआर मोहार एकदम चक्कन कइ देत रहे, लेकिन तोहरे दमादे सारे के चक्कर में हम प्रधान से नौकर होइ गई बाटी। हाँ, त का भाई, एक दिन खातिर ताऊ ना, ले पकड़ा, आई है विदाई करावे ना। एक बात बताई? हाँ। हमरे झाड़ू नाहीं लगाई होती, तू सिखाई दे। हम सिखाई दे? हाँ। मारा बहाना तो आवे लागे झाड़ू। झाड़ू लगावे, पकड़ा। ए, ई दुआरवा बटोरे, दुआरवा। अरे, अरे, तो ऐसे बटोर जाए। और कैसे बटोर जाए? और कैसे? जितना हमरे सहूर बाटे, उतना करत बाटी। कसम भगवान, अगर वोट न लेक होत ना, तोहरे दामाद के हम वही डगरी में गटई कटवा के साफ करवाई दी। हाँ, तो करवाए काहे न देहे होता? अरे, करवाए दे, अरे, करवाए दे, तो ओटवा केकर कटता, घाटा केकर होते, हमार होते। हाँ, तो कम से कम के झाड़ू मारा, अब दूरी तक के, हाँ, हाँ, आ जाए, आ जाए, आ जाए। अरे, प्रधान, चक्कर आवत का? प्रधान थक गए हैं, एनर्जी कमी होई बाटे। अब काम बादी में हो, 2 घंटा बाद। चला गोबर काढ़ई। गोबर? हाँ। अरे हम गोबर ओबर नाय काढ़ पाई। अबे बलहु के बाटे, भैंसिया खाए ना आइन हमार। चला आवा। ए भगवान। प्रधान जुट जा। कहाँ जुट जाई? आए गोबर काढ़ई और कहाँ? गोबर काढ़ई? हाँ। अब ऐसे के था गोबर हई? नहीं कहाँ? छी, छी, हम मनई ने गोबर नाय काढ़ित। भैंस बांधी में तहार आँख फूटी देखात नाई ने। अरे भैंसी गोबर है। एक काम करा, कलछुल लेके आवा। हाँ? कलछुल। पहिले हाथे से, हाथे शुरू करा, कलछुल का होए? अरे कलछुली के उठाई उठाई धई दे भाई। अब हाँ उठाउबा कलछुली ले दाल भात निकल जात है। गंधात बहुत बाटे। गंधात ना, जल्दी उठावा, लेट होत बहुत काम करे के। एक काम करा, जा कोबर वाला सेंट लेके आओ, वही मार के महकाओ, ओकरे बाद उठाउब हम। जाए कोई घरे ना, प्रधान से मांग के लगा लिया, हमारे ये कोबर और जेड नाई बाटे। अब हम हाथे के उठाई? हाँ, तो और का हथवा के तो ऑटो में दई जात है। हाँ, उठावा, उठावा जल्दी जल्दी, हाँ। ए, खाबू? अरे खाब ना, तसला भरा, तसला। हाँ, जल्दी जल्दी आराम से छितरा न रहे, बढ़िया से गोलिया लिए प्रधान। एक हमार मन कहत बाटे। का? मना कहा दिए गोबर उठाई मारी मोत तोरे मुंह में छाप जाए। हाँ, तो वहाँ हमका ना जनता हमरे दुआरे आई है, का का करबई हम। तार भैंसिया बहुत मरकहिब का? आ, नया मनई चिन्हत ना, इही के मारी। साला प्रधान ही हम, कौनो अर्थ हम तोहे प्रधान लागित है? नहीं। नौकर ही ने? हाँ। अरे, ई सब वोटे के राजनीति है। एक काम करता प्रधान। अब की अगर जीतब ना, जीते के बाद तोहरे दमादे गाड़ी पे लात मार खदेरब अपने गाँव से, बहरे कह देब सारे के। हम प्रधान का कहत ही ना, हाँ। तू ही हमरे हियाँ रहिन जाता काहे ना? हाँ, तोहरे हियाँ रही, जने तोहार दुआर बहारी, तोहार गोबर काढ़ी, तोहार कोयर बारी, ही कुल काम करावा हमसे। हाँ, और का, उही बदे तो रुकत यही। होई गया, चला। होई गया? और का? आए तो एका लाइक चलबा, हम लाइक चलबा। क्यों रे? हमरे ऊपर ना, अपने ऊपर धरा। हाँ, धइल, धइल आराम से आवा। अब जाई हम अपने घरे। हाँ? जाई अपने घरे। आए, अबे कोयरवा के वाले? अरे भैया, तोरे हियाँ आज कुल काम अपराध भा बाटे। हमरे हियाँ रोज इतना काम रहत है। तो कैसे करत जा तू सही? कैसे करी तो ऐसे हो जात है। चला जल्दी जुट जा। कहाँ जुट जाई? आया मशीनी डाँड़ा पकड़ा और का करबा? क्यों रे? मुँह हमार लखत है, तेरा ना पूछत है, जैसे लागत है इनके घरे गोरू बछरू हइये न बाटेन हो। हमरे घरे गोरू नाई बाटे। हाँ, तो का हुआ? तोहरे के ना ये दूध भैंस बाटे। क्यों रे? ये भैंस बाटे, ढेर बोलत है। अरे भैया, तू लगावा बाली हम। हाँ, बाला। खड़े खड़े का हमार मुँह लखत हो, जा तैयारी करे, चलबू ना का? खड़ी न रही, तोरा मुड़े बैठ जाए। जा बैग लेके आवा। हे बिट्टी हे, अब लड़ाई झगड़ा जिन करा, जा बैग ले जा अपने घरे दुआरे। हाउ हमार बात सुन ला कान खोल के, हम तोरे साथे चलत तो वही, लेकिन अगर दारू शराब पी के दोबारा हमका मारा पीटे हाथ उठाया तो हम प्रधान के ऊपर केस चापब। बिटिया तू टेंशन जिन ला, जितना जितना तू कहत रहू ना उतना अबे करिहा या ना करिहा तो प्रधान करिहा, जैसे हियाँ करेन है। तू सब ना कौनो बात टेंशन जिन ला, हमार प्रधान जी सारा काम तोहार प्रधान करी, ठीक बा? तू टेंशन ना ला। ए, हाँ। हमरो एक बात कान खोल के सुन ला। हाँ। अपने बिटिया के बिदाई, हाँ। अब प्रधान भरोसे जिन करा। हियाँ हम भले कह देत बाटी, लेकिन हुआँ कौनो काम ना करब। ना करबा? ना करब। 100 वोट, 100 वोट, 16 वोट हमरे घरे बा। ठीक बा, हम कुल काम कह देब, कुल काम। हाँ, करे के पड़ेगा, ना करबा वोट ना पउबा। लेकिन भैया हियाँ जल्दी चला। हाँ, हे, चला। चला। चलो। चला, चला।